हाय, अब का बताई बहिनी, 10:30 बजे वाला हा, हमरे ओंघइये ना लागत बाटे, इतनी रात होइ गया और सब सोवत हा। कब से रजाई मुँह डाल के लेटी रही, लेकिन हमरे नींदिये ना आवत बाटे। और जा रही जाए बहिनी, हमरे भूख लाग, कुछ मिल जाते किचनवा में तो खाइ लेइत। अरे हाँ बहिनी, हमरे पतोहिया खिए से बड़ा नीक तिलवा धूड़ी आए बाटे। बढ़िया काजू बादाम डाल के स्टैंडर्ड, ओकर महतारी भेजे बाटे तिलवा उलवा बनाए के। हम तो जौन बनाए रहे हैं सब हमहिन खाए डारे, एको बचे ना रह गया। अब हमार पतोहिया भतार काटी, ओकरे खिए से तना आए रहा है, लेकिन हमका दिहिस ना एको। ओ भतार काटो, कुल लइ जाए सेज के फ्रिज में रख दीनी है। हाँ। अरे हमहू का काम ही, हमहू चलत ही चुप्पे से खाए लेब, सब सोते बाटेन। का करी हमार बहिनी, उहे जियरा लाग बाटे लड्डू ये में कि कब खाए लेई, कब खाए लेई। तबे हम इतना कोशिश करत ही, हमरे ओंघइये ना लागत बाटे। पतोहिया हमार सोवत बाटे और चलत ही दो तीन ठी निकालब फ्रिजिया में से और खाब। तब फिर खाए के तब जाए के सोब, उही बरे हमरे कब्बे से ओंघइये लागत ही ना बाटे। हे बहिनी, जाई जल्दी जल्दी हेर के खाई लेई तीन चार ठे, नाहीं त पतोहिया हमार उठ जाए, कहे बुढ़िया रतिये में चोराए खात जाता है। हाँ बहिनी। हे भैया बहिनी हरे, जब तक हम जात ही लड्डू खाए, तब तक तू सब हमारे चैनल में सब्सक्राइब कर लेत जा और वीडियो लाइक और शेयर कर देत जा। आ जाई बहिनी, चुप्पे चुप्पे खाई लेई, नाहीं त पतोहिया हमार उठ जाए ना, तो पूरा गाँव भरे में जनाई दे कि बूढ़ा हमार चुप्पे से खात रही रतिया में। ई हमार पतोहिया कहाँ धरे बा लड्डुइया? लागत बा हमें कहूँ चोरवाए के धई देहे बाटे। ई पतोहिया हमार भतरा काटी सोचत होई बुढ़िया कुल खाई डारे, से अच्छा लावा चोरवाए के रख देई। कहाँ रखे होई भतरा काटी, कहाँ रखे होई? अच्छा त रुका देखी कि जान निचवा ले खानवा में रखे होई, ओका केहू जल्दी खोलत ना, सोचे होई हम चोरवाए के रख देई, वो कम चतुर थोड़ो बाटे। ई तो खुलते ही ना बारे, जान पड़त बा हमें ताला मार देहे बा का? अरे दादा हो, ई तो यहाँ गोवाई रखा बाटे, हम कहाँ कहाँ हेरत ही। आ, मिल गया ही बरे, हमार कब से जियरा ही लाग बाटे। अब चलत ही तीन चार ठो जल्दी जल्दी खाई लेबे, तब जाके सोई जाबे। हाँ, बहुत मजेदार लड्डू बा, बहुत मजेदार। अरे, एहमे सब कुछ मिला यहाँ, काजू बादाम, राम दे, बहुत मजा आ जात बाटे। अरे, ई किचन में कैसे आवाज आ रही है? कौन किचन में बोल रहा है? मुझे लगता है किचन में बिल्ली आई है, बिल्ली। चलो भगाती हूँ इसको, नहीं तो सोने नहीं देगी रात भर। मुझे समझ में नहीं आता, ये आधी रात बिल्ली कहाँ से आ जाती है, मेरा तो दिमाग खराब हो जाता है। आज तो मजा आइगा, मजा। अरे, ये तो माँ जी हैं। अरे, ये लड्डू तो हम जिंदगी भर कभू खाए ना रहे हैं, इतना इनमें मेवा मिश्री मिलावा बाटे। आहा, मजा आइगा, मजा। बाप रे बाप, एक तो पूरा लड्डू लेके बैठ गई है। इतनी लालची औरत हम कभी देखे ही नहीं हैं। बताओ, इतनी रात को ये खाने जुटी है। लग रहा है ये बुढ़िया सारे घर का हिस्सा अकेले चट कर जाएगी। देख रहे हो भैया आप लोग, इतनी रात के ये बुढ़िया खाने आ गई है, वो भी चुपके से। अपना बनाई थी तो अकेले खा गई थी, किसी को नहीं दी। अब मेरे मायके से आया है तो उसको भी खाने में लगी हैं। मम्मी जी, ओए मम्मी जी। अरे राम, लागत बा भतरा काटी आई का। ये क्या कर रही हो मम्मी जी आधी रात को किचन में आके? हे भगवान, अब का होए, ई तो भतरा काटी हमका खुले आम पकड़ लिहिस। अरे मम्मी जी, ये क्या कर रही हैं? अपने ही घर में चोरी चोरी लड्डू खा रही हैं चुरा के। आप तो बनाई थी, अकेले खा गई, हमको नहीं दी। अब मेरे मायके से आया है तो भी खत्म करने में लगी हुई है। रुका, ये न ठिकाए, ये का समझत ही अपने का हो, ये पतोह है, हम सास होई सास। हाँ, ये का समझत ही अपने आप का। का वा रे बिलराही, का वा? अरे मम्मी जी, आप इतनी रात को लड्डू चुरा के क्यों खा रही हैं? आज हमका देबो ना केहू खाए के, अपना खाए लूहू हू चार पाँच ठो, और हमका देबो ना करू तो हम खाबो ना करी। ओ माँ जी, आप तो बनाई थी, आप अकेले खा गई, और मेरे मायके से जो आया था उसके लिए क्यों परेशान हूँ, मैं क्यों दूँ? माँ जी, आप अच्छा नहीं की, पूरा लड्डू लेकर बैठ गई थी। मेरी मम्मी कितनी मेहनत से भिजवाई थी मेरे लिए और झिनकू के लिए। पूरा पतीला लेके बैठ गई हैं और सब लोगों को क्या दूंगी? हे लखा, अब्बे ज्यादा बोलबू ना, त अखिया पकड़ के निकाल लेब तोहार। पहिले हम खाए लेबे और जवन बचे तवन सबके दिहू। यही घरे क हम मलकिन होई, तू न हुआ। जा भाग हियाँ से। कैसी खूसट बुढ़ी है, इसका तो पेट ही नहीं भरता, लालची है एकदम से लालची। ओ माँ जी, इतनी मेहनत से मेरी मम्मी मेरे लिए बना के भिजवाई हैं और एक ठू नहीं मैं खाई हूँ। निकलिए आप यहाँ से अब। हो देखा इनका भतार काटो के, ये जबान लड़ावती हैं, हम ना खाई, ये अकेले खाई ले हो। आज हम पूरा लड्डू खाई लेब, तबे हियाँ से जाबे। नहीं माँ जी, मैं नहीं खाने दूंगी आपको। देखित के हमका रोकत है। हाँ। अरे बड़की जिज्जी, आधी रतिया केस दोनों जनी बाजती है? ओए माँ जी, कितनी मेहनत से मेरी मम्मी मेरे लिए बना के भिजवाई हैं, अब आप लड्डू को हाथ मत लगाना। अब्बे हम एका पूरा सफा चट्ट करब खाए के, जब तक पूरा खाब ना, तब तक हम हियाँ से हिलब ना। हाँ, खा खा के इतनी मोटी हो गई हैं, लेकिन खाने से बाज नहीं आती हैं। करना धरना कुछ नहीं, खाली बेड पे बैठे बैठे ठूसती रहती हैं, ठूसती रहती हैं। अरे, जब पूरे घर का हिस्सा अकेले खाती हैं, तो मोटापा नहीं चढ़ेगा इनको? ये भतार काटा, हमरे घर में हमहिन के धमकी, हम मलकिन पुरखिन अपने घरे के, चली यहाँ तू हमका बोली मारे। केस बात यह जिज्जी, आधी रतिया के सास पतोह दूनो जनी बाजत यह, हमरे तो कुछ समझइ में ना आवत बाटे। और काव कही जिज्जी, हमहू बहुत गहरी नींद में सोवत रहे हैं। उ तो काव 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 सुने तो भाग आवत ही, देखे का भा जिज्जी खिया। का भा जिज्जी, कवन बात यह है, हमहू तो बतौबू, केथा भरे दूनो जनी बाजत यह। और ललका बहिनी, एकरे नैहरे से आए रहा है लड्डू इतना, और हमका ई भतार काटी एक ठू ना पूछिस कि ले अम्मा तुहू खाई ले। एका चोराए के सारी लड्डू ई रख दिहिस, एक ठी पूछिस ना हमका। हे भगवान, ई बुढ़िया कितना झूठ बोलती है। हम झूठ बोलते ही, हम झूठ बोलते ही रे भतार काटी? अपना तो बनाई थी, हमको दी नहीं। अब जो मेरे मायके से आया है, उसके पीछे पड़ी है हाथ धोकर। हाँ, खाब तो, काव तै कई लेबे, बताओ हमार। अरे बड़की जिज्जी ना बाजा, जाए दे, हटावा। अरे जिज्जी जाए दे, इतनी रात होई के बाटे, तू लड़त यहाँ कुल सुनात बाटे। नाही ललका बहिनी, ई हमरे घरे में भतार काटी, हमहिन के ताव देखावत बाटे। अच्छा जिज्जी, बहुत रात हो चुकी बाटे, अब चला सोवा, लड़ाई ना करा।